आप लोग का स्वागत है दोस्तों। फाइनली आप देख सकते हैं, हम लोग लाइव आए हुए हैं बहुत दिन बाद। पहले तो कभी हम लोग लाइव आते नहीं, लेकिन अब हम लोग लाइव पे आना चालू कर दिए, क्योंकि हमारा वॉच टाइम कंप्लीट नहीं हो पा रहा है। आप लोग वॉच करिए वीडियो को। हाँ, वीडियो को फुल वॉच कीजिए, वीडियो पे सपोर्ट बनाइए और प्यारा प्यारा सा आशीर्वाद दीजिए। आप सब कहाँ से वीडियो हमारा देख रहे हैं, कमेंट में ज़रूर बताइए। और ले ले। घरे कितनी बड़ी जिम्मेदारी है, सब इनका चीन्हता है? नहीं, हमका ना चीन्ही। तो और सब बताओ, कैसे हैं, कैसे ना है? इन बेचारू बहुत दूर से चल के आए हैं, बताओ। हम भैया से मिले आए ही। भगवान घर से आए मिले। भैया, हम कस्टमर तोका बराबर देते ही, जौन है, हमहू कुछ खर्चा बर्चा चाही। ए, तब। भैया, क्या और देख ले, देखा के किधर होई गए। ए, तनी 10 रुपया हमका दे दे, गुटखा हमारे पास खुले ना आया है। दे। अच्छा, एक बात बा भाई, मेहरारू खाता में अगर पैसा चला गा, तो जान ले बड़ा कष्ट में निकरत है। आए तब। मनसेधू खाता में पैसा बाटे, तो जान ला रे, निकरते नाही का, जिंदगी भर का करबे। सुचित, का हाल बा? कहाँ हा? लाइव देखत हा का? हो जाता है, कहाँ ले जाए के। देखा, एक आदमी देखत हा। ले लेस कि नहीं? हाँ? हाँ, इतना देरी तक परेशान हो, सोच, सोच, सोच। ले, ले, भागी तुरंत सब्जी वाला खाना वाना खा के। तूने खाना बनावा कि खुशी में 250 रुपये लवाई हो। अब चल बेटा। कहाँ है सुचित? तो भैया रे, ऐसे ऐसे हमरे लाइव में आप सब प्यार दुलार आशीर्वाद देत रहें और बहुत जल्दी जल्दी वीडियो ना, गाना लेके आवे वाला है आप सबके सामने, एक से एक गाना। ये अब इतना जो लगल बा। हाँ? तो भोजपुरी ना है भैया, एकदम वो मद्रासी गाना रहे भैया। तो हाँ मास्टर, एक तर्ज लग गा थला, वह वाला गाना। ये भाई हमारे वीडियो बनावत हैं, इनका चैनल है क्रोम पे। ये भाई वीडियो बनावत हैं, इनका क्रोम पे चैनल है, आप सब जाके सर्च करें, बढ़िया से बढ़िया वीडियो सपोर्ट करें जाए के। पुराना से पुराना वीडियो बना हो, चढ़ा दे। चैनल बना देता है, चढ़ा दे भाई। भाई, जेकरे के अगर सीजन ना होए ना, सीजन हम आप सबको दिखा सकी थे, हमसे संपर्क करें सीजन। ये 10 रुपये ली ना। 1 रुपये ना ली। देख ले भैया, अरे 10 रुपये हमारे पास आए ना, क्यों देना चाहते हैं? का हम सही कहते कि गलत? तो भैया रे, ऐसे हमरे लाइव में आप सब बना रहें। हम आप सबके और कुछ दिखावे चाहते हैं। अब जाते हैं हम बाजार साइड में। जिसको भी सीजन 1, सीजन 2, सीजन 3 देखना हो, हमसे संपर्क करें। हमारा नंबर है 70819052511896। तो भैया रे, बहुत बढ़िया नेट चल बा, आज के लोकेशन बहुत बढ़िया बा। रहलू अनजान तू तो बन गइलू जान हो, तोहरे में बसे लागल हमरो परान हो। तो भैया रे, अब देखा हम जात ही वहीं दुकान पे, जात ही दुकान पे। का ले जानता हा? दुकान पे ले जात ही घोटका। दुकान पे ले जात ही गुटखा और कविता। काका के गुटका खियावा तो। ए काका, एक ठो राजश्री दे। तो भैया रे, आप सबका हमरे लाइव में बहुत ज़्यादा से ज़्यादा स्वागत है। लाइव, आज मौसम थोड़ा गड़बड़ बा ना। तो हेलो गाइज, आप लोग कैसे हैं? तो भैया, हमार से एक गाना आए वाला बाटे, गोरी तोर बिंदिया मारत चिनगारी। कब आई? या एक हफ्ते के अंदर रिलीज होए वाला है। भाई हमरे गई हैं। बोल दे भाई। यार काका, ऑनलाइन तो भाई पैसो। तो ऑनलाइन रहे, ऑनलाइन। अरे दे तू भाई, ले। इतना होता, ऑनलाइन पैसे जब आए तो ऑनलाइन मिले वहीं बाद में। हाँ, तो स्कैनर दे, लावा, स्कैनर लावा, लावा। पैसा देख ले, देख ले, ऐसे सेठ है ना, गुटखा ना देता। पैसा पहले हुआँ ले आई तब, अबे हुआँ कमाए ना लागत, अबे सब छितिर बितिर चलता। जब वह दिन देत रहे, कहे ला लेहे रहा। देख ले, एक गुटखा हमका दी ना। तो जब वही नाम एक पैसा का करी, वही बना। कमेटी लाख लाख इनको धन्यवाद देती है गुटखा के। इन्होंने एक 5 रुपए का गुटखा इनाम दिया है। किया, जिसको इनको कमेटी लाख लाख धन्यवाद देती है। अरे सब उसी बढ़िया पोस्टर छपवाऊ, अब की बार यस लगवाऊ। अच्छे फ्रेम में लगवाऊ। वीडियो में हमरे बहुत ज़्यादा ज़्यादा सपोर्ट दें। ये देखा था, मैं बता रहा। हाँ। अब हमने देखा था लास्ट में जब चढ़े के बाद ढेर आदमी देखा थे ना, एका पहले सोच जाओ भाई, ना है मतलब होता है। गनवा कैसे होए? कौन वाला? है जौन गनवा गाय का आए रहा, ओकर रिकॉर्ड उकॉर्ड होए? अब कौन गाना गाए? अब एक और गाया, का गाना? मतलब जावे गावे? कौन आटे गाना? बुलेट वाला। बुलेट के रंगबाज। ये साला। भैया रे, बहुत बढ़िया नेट चलत बा, लोकेशन बहुत बढ़िया बा। केन जाती बाजारे। देखा। उ वाला गाना निकलवा एक थी। हे राजा दारू पी के अइबा तो नैहरे चली जा। का कांता? ये कांता भाई। ए रुक, कांता सुन ले। कांता तोरे बिना को ऑफर आए बा, आज ना सुनबे ना तो बेकार हो जाबे। उनके साथ ब्लॉग बना ले। कांता भाई, तोरे बिना को खास ऑफर आ गया है, बोला चाहत है? का? कुछ बोल दे यार कांता भाई, कुछ भी बोल दे अपने मन से जो कांता भाई, don't बोल पावा, मार दे, शायरी मार दे। शायरी मार दे कोनो तगड़ी से। हमारे यार वो नहीं करत यार। शायरी नहीं आ रहा है।